वही दादा, इतना आटा सान के बनायन पराठा आलू के, और फिर दादा साने के परा, अब घट गया पिसान। अब केतना खात है दादा, हम तो बनावत बनावत कचाई गए। ऐसे रोज बनावे तो दादा हमार हालत खराब होइ जाई। केहू जनी नाई कहथिन कि ला सनी भर अटवे सान देई, जब ई बनावत ही घट गवा तो। अब हम चूल्हा बुताए चली, आटा सानी, तब बनाई रोटी फिर। आ दुलहिन, दुलहिन हो, होई गहुआ तो लाओ खाई, बड़ा तेज हमरे भूख लाग है। वही ना आटा सानी थन, घट गवा है, अब्बा होई जाई तो लाई दे दिया ठुस लिहो। नाई कहथिन कि ला दादा, अब बड़की पतोहिया से मांग ले, हम ही सनबो करी, बनैबो करी, हम ही ले जा, ले जा, सबके देबो करी खाए के। अच्छा ठीक है रे दुलहिनिया, बनाए ले तब्बे ला, तब्बे खाबे। अब्बा लाइ देई थन, अब्बा ठुसे भर के थरिया, अब्बा लाइ दे देई थन। जवन तोहरे बैठे बैठे फुरमाइश भर लगावे थी, फुरमाइश लगावत हिन बैठे बैठे दादा, हम हाई चाही, हम हऊ चाही, हम जैसे नौकर बन के यहाँ सबके। इतना ही अपने दादा के यहाँ काम हम नाई करन, यानी कि यहाँ जब से यहाँ तब से बनौते खियौते दोनों टाइम, अब क्या एको टाइम नाई कहा था ला लपटियाई जाई, इतना इतना खाना बनावे के रहत है। ये चाची, चाची, हमहू पराठवा दे दो खाई लेई, हमरे भूख लाग है बहुत तेज। भाई मार के बैठा रहो, बिलगात नाई है आटा सानी थन, नाई बिलगात है, जाते नाई अपने अम्मा से मांग लियो। ओ, चाची बनावे थी तो कैसे जाई अम्मा से मांगे? हमरे बहुत तेज भूख लाग है, हमरे पेटवा में बिलार लोटे थी घुआ घुआ, इतना तेज हमरे भूख लाग है। आ दे दिए तू तो यक्के ठू ले जाए खाई लेई, आ तनी भर नहीं तो अलुइये चोखवे दे दिए तू हम खाई लेई। दहिजरू पूत अब्बे होइ जाई, तो एक थरिया दइ देवे, आ ठुस लिहो बैठ के, पलथी मारि के। अभिन भा नाई है तो कहाँ से दइ देई? आ चला जायो चुपाई मारि के हमरे लगा से, आ हमार खुनवे भर खौलत है। चाची, तू हम्मे काहे गरियावे थी? हम्मे बड़की अम्मा, हमारी अम्मा कब्बो नहीं गरियाइन, लेकिन तू काहे हम्मे गरियावे थी? पहिले मार के हमरे लगा से चले जायो, नहीं तो बक्कु लटवा ले जाके और गइया के हौदिया में नाई देवे और खाई ले, नहीं तो चला जायो यहाँ से। हाँ, हाँ, पराठा मांगा, हम पराठा धरे हन। महतारी एक ठो ही सोती ही, नाई कहती ला तनी भर जाई अटवे सान दे, हम अकेले बना बना सबके ठुसाई हुराई। ये ला यार, ये दुलहिनिया बहुत तेज भूख लाग है। का करी, ला कटवे दे दे, खाई लियो एक थरिया, जब नाई भा तो कब लेके दे दे, बैठी, हाँ, नाई बनाए थन। अब बड़ी जनी कहेन, माझिल जनी कहेन, अब बनाए नहीं देतू, आवे ले जाए, अब दे दिया खाई लियो। ए दुलहिनिया, ओन्हरे दोनों तभिन तक करते रहिन दिए, अब ते आए तो तनी भर ओन्हरो आराम कर लिया। पइये मारे रहो, होई जाई, तब्बे लाई दे दिया बा, और खाई लियो। हेलो, बनाई दे, नहीं तो कुल मिलन का परान निकल जाई दादा, खाए के नहीं पई है तो। अब वही दादा, दुई कवर खाना खातिर कब से अगुवरे परत है। एक तो हमार बड़की दुलहिनिया रही या मझिलकी दुलहिनिया, उन्हरे जैसा हुआ तैसा पहिले लायक हमही के दिया खाए का। ई तो घुसुर घुसुर के जन काव करे ही, और कब के दादा आगी बारी की अभी नकर भवा नाई। खाना हुआ कि ईटा पाथर हुआ बनावे थी। हेलो, हेलो बूढ़ा, खाई लियो खानवा। हाँ? अरे ला रे, अब बहुत तेज भूख लगा, कब से बैठ के अगुवरी थन। कुल तो नीक है रे दुलहिनिया, लेकिन रसोइया में बहुत ढेर चिनिया रांधी है, हमरे शुगर है, हमें तो नुकसान करी। बूढ़ा, तोहार रोज दिन का नाटक रहला, कौनो न कौनो आए बे, तू खाना निकारे लियो, और खाना निकारे लियो, अकेले बनाओ इतना मेहनत से, और तू खाना छिछियाए दिए लियो जब तोहरे आगे खाना आवाला तो। हाँ? रे दुलहिनिया, रसोइया में चिनिया ढेर है तो कही दिहन तो का मन बेकार है रे। हमरे जब शुगर के बीमारी है, हमें डॉक्टर के यहाँ चीनी कम खाओ, तो ते इतना मीठा बनाए है तो हम कैसे खाई? ना खाओ ना, तुम्हें क्या कहा था खाए? हमरे मीठा पसंद है तो हम मीठा ढेर बनाए हैं, ढेर चीनी ना खाए, और ना खा खा तो तुम्हें ना खाओ, के तुम्हें कहा था तू खाओ? अरे ते ई का रे दुलहिनिया, ते कवन मेर बोलत है, ते कवन मेर बोलत है, ते काहे इतना तेज गुस्सात है? काहे ना गुस्साई, काहे ना गुस्साई? अकेले खाना बनाए त खाना में केहू लपटियात है, सभे रजाई ओढ़ ओढ़ सूतत है। ए दुलहिनिया, अबहिन ते कर नवा नवा आहे, ओन्हरे का करते ही ओन्हरे थकि गहिन, आ तनी का काद महीना बनाए खिया दे, तो ओन्हरे तो लपटियावे करिहे, ओन्हन से हम कहबे करब कि खानवा तोरे बनाओ, तोरे तनी हाथ बटाए लियो दुलहिनिया का। हम नाई बनाए खिया पाइब, हम नाई इतना खाना बनाए खिया पाइब, बनवावे को तो सभी मिलकर बनवावे, हम अकेले बना खाना केहू नाई खिया पाइब। अरे ई कहात है रे दुलहिनिया, ते अभी नवा नवा आहे, अभी तोर यहाँ गहनवा में बियाहवा भा है, ते इतना जल्दी काहे ते इतना जबनिया लड़ावे लागे? काहे न लड़ाई, काहे न लड़ाई? हमार बाप इतना दहेज दिया है, हम माँ के यहाँ खाना बनावे खातिर इतना इतना खाना हम बनाए सबके खियाई, सबके नौकर हुई। अरे दुलहिनिया, तनी धीरे बोल ले, तनी धीरे बोल, टोलवा वाले सुनिहे तो का कहिए दादा कि केतना एकर छोटकी दुलहिनिया बाजे थी। काहे धीरे बोली, काहे धीरे बोली? सबके नौकर हुई हम बनाए बनाए खियाई, आ धीरे बोली, इतना तू डरात ही, हम नाई डराई थन, आ तू डराओ अपने गाँव के मनइन का। ए दुलहिनिया, तनिक इज्जत कर दिया, उन्हरे तोसे जेठ बड़ी हिन, तनिक उन्हरन के इज्जत कर। काहे इज्जत करी, काहे इज्जत करी? सबके खाना बना बना के हम सबके इज्जत करी, सबके हेलिन भंगिन हुई, सबके हम इज्जत करी, सबके हम दरिये दरिये अपने अपने कोठरी में सूती रहा, ले जा, ले जा, सबके हम खाना देत हैं। ए का भई हो अम्मा, काहे छोटकी आ तुमसे झगड़ा करत है कि सुनात है वह टोलवा? देखत है दुलहिनिया, देखत है, सबके कहती हम बनाई खियाई नहीं, हम सबके अकेले बनाई खियाई थन। अरे तो अम्मा, यन कई दिन बनाई खियाई, यन इतना तेज बोलै थी? कई दिन बनाई खियाई, जब से यहाँ तब से बनौते खियौते तो सबके हैं। ये बनाई खियाई, जब आई शादी ब्याह कइके तो बनाइबू खवाइबू नहीं तो कहाँ जाबू? नाई बनाई खियाई सबका, सबके बनाई खियाई नाई, सबके नौकर नाई होई। हमार दादा तनो दहेज दइके हमें नाई भेजे हैं कि सबके चली हम हेलिन भंगिन होई के अब बनाई खियाई खाना। वहीं तक हमरे बनावत खियावत रहेन, तो हमरे केहू कुछु नाई कहत रहेन। आई तो 2 महीना नहीं बनाई खियाई, आ तू इतना तत्ता जनावे लागी। अरे इतना दहेज लेके आ रही हो, तोरे इतना दहेज लेके आ रही हो। अपने नैहरे इतना नाई खाना बनावे है, हम नाई बनाए पाइब इतना खाना। जब नाई इतना क्षमता रहा खियावे बनावे भरी, तो का करी? जानत रही चार ठो परिवार है, तो का करी बियाह कइले रही? तो हम एक ठावा देख के करे होते कि नाई बनावे पड़त खाना। अरे हाँ दुलहिनिया, तनी धीरे बोल रे, देख टोलवा में सुनात है, आ टोलवा वाले का कहिया दादा कि अबहीं सालों भर नाई भई बियाह, अब काहे दुलहिनिया झगड़ा करे लागी? तोरही समझाओ रे, तोरही समझाओ दादा, आ तोरही करा करे होते कमवा, तो काहे आज ई मेर कहत? बूढ़ा, तो चुपाइये मारे रहो, यानी कि बहुत बर्दाश्त कइ लेवाला, बहुत यानी कि बर्दाश्त कइ लेवाला। अब नाई बर्दाश्त करा जाई। हमार बेटवा गए मांगे दादा, यानी बनावत रहिन वका नाई दिहिन, और रोते भाग गया घर में। नाई देबा, नाई देब खाए, जे बनाओ तो खियाओ। हम आटा घट गया रहा, बनावत रहे, जहाँ कटवे तनी भसान दिए होती। नाई देबू तो इहो सुन लियो, अपन दहेज जब तुहें घमंड है ना, तो अपन दहेज लेके रहो, हमरे बनाए खाए लेब। हमन के हाथ गोड़ है, भगवान दिहिन ही, हमन के हाथ गोड़ जहिया टूट जाई, तहिया लंगड़ हो जाब, तहिया तू इतना तत्ता जनायो, आज इतना तू तत्ता जनायो ना, तू दहेज लेके आयो, तो तहार बाप तुहें दिया है, हमन के नाई दिया है। हाँ, हाँ, हमार बाँट देव, हम अलगे हो जाबा, हम नाई रहबा तोहर में, अब बाँट दियो हमार। का कहे, का कहे, से का कहे, ते का बाँट दिए, तोका एक फूटी कौड़ी नहीं देवा जाए। जितना तोर बाप दहेज दिया है, उतना अपन दहेज लेके तेरा, तोका एक ठो घर में की एक ठो चाउर नहीं दे जाए। काहे नहीं देबू, काहे नहीं देबू? हमार यहाँ घर में हिस्सा नाई है, हिस्सा हमार यहाँ घर में नाई है। एक एक ठो वत्थम हिस्सा लेबा, जाने का ही हिस्सा लेके रहबा। तोरे इतना हिम्मत हो तो हिस्सा लेके देखा, देखी तो कैसे तो हिस्सा पइबे यहाँ घर में। दादा, हमरे इतना दिन से आए, हमरे बूढ़ा झगड़ा नाई करन। या नाई नवीन 4 दिन के कन्या, या बूढ़ा से हमरे झगड़ा करे थिन। ई दे, पहले एकर झटवा उखाड़ के एका मार लियो, ओकरे बाद जवन होई पुलिस थाना चौकी, कोई देख लेवा जाई। अब बड़ा एकरे घमंड है। 4 दिन बनाई खिया दी तो इतना ही घमंड दिखावे थी। सही कहे ये, सही कहे, एकर घमंडवा हमरे तोड़ देवा जाई। हमरे तो जानी दादा देवरान एक ठो आई हमार, तनी का रहा मिल जाई। उ घरम करी तो हमरे बहरवा करे जाई, और जब तक हमरे जिए जी तब तक ओका बहरे नाई निकाले जाई। लेकिन दादा ये तो कालिया नाग निकले, एकदम कालिया नाग। चुपैया मारे रहो, ऐसे ज्यादा कुछ हम्मा कहो भरना, इम खैरियत है। या भतरा काटिन ना मारो रिया हम्मा, भतरा काटिन, काहे तोरे मारे थी रिया हम्मा? और गरियाइबे रे, और गरियाइबे रे नगिनिया, और गरियाइबे। रुक जाओ बड़की दीदी, एकर जबनिया भाई न सुधे निकला था। यहाँ से आई हम हुमकी, तब एकर पता चली। और बोलबे रे, और बोलबे रे, और हुमका जाए। अब हम्मा छोड़ देव रे, अब हम्मा छोड़ देव रे भतार काटिन, छोड़ देव रे दादा हम्मा, छोड़ देव रे। तोरे दोनों मिली काहे हम्मा मारे थी? तोरन के मारे से हम डराई जाबी, तोरन के मारे से डराई जाबे, हम तोरन के बनाई खियाई। की दीदी, एकर मना माथुर अभी नाई भा है, एकर मना माथुर नाई भा है, एकर लोढ़वा लेके एकर कोचक पड़ी। सही कहा थे रे, सही कहा थे, सही कहा थे भतार काटी, ई भतार काटी वही मेर है ये ही, कान कैसे हमन के देवरान बन गई। रह दियो रे दादा, रह दियो, रह दियो दादा, मर जाई जहाँ एका, छोड़ दियो रे, तो छोड़ दियो। बूढ़ा, एक दाई कहे तू चुपैये मारे रहो, तू चुपैये मारे रहो, एका बड़ा घमंड है, 4 दिन बनाई खियाई दिहिस तो बड़ी घमंड देखावे थी। कैसे हमरे बूढ़ा झगड़ा करिस, कैसे हमरे सासे झगड़ा करिस, ई झगड़ा करे लाई देखा थी। भैया बाबू लोग, वीडियो पसंद ना होई तो लाइक या सब्सक्राइब या जरूर कर दियो, जरूर कर दियो और कमेंट में जरूर बताए वीडियो कैसन लाग।